तब इनके बजवा कैसे बनाई? हर बाजा का होइगा जवान? और तू, तोहरे बाजा से परेशान, तो तूसे परेशान। बिना बाजा तोहे चैन नहीं होते। रोजे सार बिगड़ा रहत है, खुटिया वही गनवा पे करवाई दी। वही बाजा कहे, "मुझे नींद ना आए, मुझे नींद ना आए, मुझे नींद ना आए।" हमें लगता मिस्त्री हुआ हुआ है यार, यही दिखा था। उधर आ भाई, खेतवा मा यहीं दिखाई ली सारे का। बने तो बने, एक भी ले जब लखनऊ। उधर आओ। वाह, हुआ बाटे पुरखा दादा। आओ। भैया जयराम। भैया जयराम, भैया जयराम, कहाँ हो अनजान भाई, कहाँ? अरे भैया, इन्हन भाला के बाजा बिगड़ा है, हैं? हाँ। यक्के गाना सुनत ही है, मुझे नींद ना आवे, मुझे चैन ना आवे। और बिना इनके गाना सुने ये सोती नाही कबो। तो के बिगड़ गए, कहे माँ बनवाई दिया। तो आवा तो देखा भैया, तू खेते में रहे हो। हाँ, लेकिन हम का बताई भैया, ना तो फरुआ लेहे, ना कोनो कुदाल लेहे, ना कुल्हरी लेहे, ना हथौड़वा लेहे, हम कैसे बनाए पउबे?